बड़की, ई नइकी पतोहिया पहिले रसोई बनावत बा कि बीरबल का खिचड़ी? अबहीं ले बलउआ नाहीं आवा कि अम्मा हो चलो खाओ। तुहू का का लागत बाटे अम्मा, उ नइकी पतोहिया आए बा त तुहका बनाए के खियाई गरम गरम रोटी? ई सपना ना देखियो। ना, वह पहली रसोई बनावत ही ना बीरबल का खिचड़ी। अम्मा हो, अपने बेड पर सूती हैं, आ सूत के वह मोबाइल चलावत ही, मोबाइल। अरे मोरी माइया, त आज खनवा ना बनत बा, कुलिन घरे काव खाई लिए दादा। अब हमहीं का करी अम्मा, बहुत कहन कि चला दुलहिन कुछ मीठा बना डार, तहार इच्छा का हलवा का है, इच्छा ता खीर और, बाकी त कट्ठा ना खाई बेचारा, हिली नाई, कहती हम चूल्ही पे ना बनाए पइबे। त हम कहन चलो बहिनी गैस रखवाई दीत है, गैन अम्मा हो गैस रखवाई देन, फिर भी ना उठ के आवती। ये दहिजरे के पूते से हम कहत रह गएन, कहत रह गएन कि हमरे पसंद के लड़की से शादी कर। हम जौने का जानित है कि बहुत संस्कारी है, सभ्यतादार है, छोट बड़े के कदर करत ही, इज्जत करत ही, हाँ, सर्वगुण संपन्न है, उसे शादी नहीं किस दहिजरी के पूत, अपने मन मर्जी के। ठीक है, ठीक है, आवे दियो का, आवे दियो। अम्मा हो, ए अम्मा, घरा का कुलीन परिवारवा खाऊं खाऊं किहे बाटे। आ? बड़े जने हैं, छोटे जने हैं, ससुर जी हैं, कुल लड़िकवा खाना मांगत है। बुढ़ऊ कहत है, "ला पतोहिया खाई।" बड़े जने कहत है, "ला छोटकी खाई।" लड़िकवा, "अम्मा खाई, ला अम्मा खाई।" का दे दी खाए का? हम तो नहीं बनावे दियो। कहे आज पहली रसोई है, नइकी का बनावे दियो? का खवाई दी बताओ ई? अरे दादा, हमार सलोनिया हमार झटाटा नोचे डारत रही खाना खातिर। गान है, गान है, चटकीला बहिनी खिया से मांग के कटोरी चाउर डाल लान है, तब खवाए ना वका। हाँ, नहीं तो। सजनी है तू मेरी, साजन हूँ मैं तेरा, बांध के आया तेरे प्यार का सेहरा। आइ गए, आइ गए, नई दुल्हन के प्यार मा पड़ा आशिक। का रे हे समधिनवा, ई कवन मेर का लड़की से शादी कइ के लाए है? घर भरन का, पूरे परिवारन का भूखन मारे ढारा थी। अपने मन का किया है दहिजरू तू। अरे अम्मा, ऐसन काहे कहत हो? हाँ? केहू के का मजाल कि हमरे परिवारन का तकलीफ दे सके। अब भूखन मारे के बात तो बहुत दूर का है। आ जहाँ ले रही मेहरारू के बात, त ओकरे में कउनो कमी ना है अम्मा, कउनो कमी ना। बहुत जांच परख के ता हम शादी किहन है। आ जा कुल गुना बताएन त तुहे त पसंद कइली हो, कही कि ठीक बाटे, ऐसे ऐसे बहुरिया हमें चाही, यही यही गुन कहे। हाँ, त देखाई त गुना, देखाई। पहली रसोई चूल्हा किनारे ना आई गई। बताओ, कहियो बनौती ना बनौती, आज त उन्हें पहली रसोई सिझावे के रहा, हैं? सब अगोरत हैं, नइकी बहुरिया के हाथे का बनावा मीठा खाए का। बनावे का तो दूर का बात है, वो बिस्तर पर से उठी नहीं। वही बेड पर, वही बेड पर वाला री मोबाइल देखत ही मोबाइल। अरे बाप रे बाप, एकरे ई मजाल, हमरे परिवार भूखे है, ई सूती वाला री परी ही। कैसे न खाना बनाई है वह, अब्बे बताइत है उनका हम। अरे रहाई दे देवर जी, रहाई दे, कहूँ ऐसा न होए कि तू ही दुम दबा के भागी आओ। हाँ, और का हड़कावे जाता हवा का, डराई जाओ पुनः। रहाई दे देवर जी, जे हमरे ना हाथे चूल्हा चौका लिखा है ना, तो हम ही करब। अरे नाही, नाही, बला के लावे दो, बनवावे दो खाना। हाँ, पहिला दुल्हन के हाथे का खाना तो खाए मिली। जाओ, जाओ देवर जी, जाओ। ला ला ला। बांध के आया मेरे प्यार का सेहरा। काहे रे, का वाला री परी ही? खाना बनावत तकर अंगुरी पिरात है। ई रे, ते कैसन हमसे तू बात कर सकत हो, हैं? अरे, हमरे कहन मतलब ई रहा ना कि अपने प्यारे प्यारे हाथन से प्यारा प्यारा पकवान सुगंधित मस्त बनाए के हमरे परिवारन का खवाए दियो। तहार तारीफ करिहैं, तारीफ। माने इहे हम खाना बनावे खातिर तो लइके अरे देखो जानू, हम जितना तुहसे प्यार करित है, उतना हम अपने परिवार वालन से प्यार करित है, तो भूखा प्यासा उन्हें नाहीं देख सकित है। चलो, कौनो मेर कइके तो बना, देखो, तुहका अकेले तो कुछ भी नाहीं करे के, भाभी लोग हम रही, तहार मदद करिहें। सिर्फ तू चूल्हे के लगा बैठी रहा, अब परोस के अपने ससुर का, जेठ देवर का, सबका खियाई दे। अरे, जानत हो, आज तुहे ना, तुहे वो लोग कुछ रकम देहे, रकम। रुपया उपया पैबू ढेर, रुपया उपया। चलो। रुपया मिली? तब तो ठीक है, चला। रुपया रुपया के चक्कर में हमसे खाना बनवाए लिहे, काम करवाए लिहे। चला, आज तो हम कह दी थी, लेकिन ऐसन खाना बनाइब, ऐसन खाना बनाइब ना कि हमें फिर दोबारा केउ कहिहैं ना कि जाओ खाना बनाई दियो। अरे वाह मलकिन वाह, तैयार त किहे खूब। आ खिरिया का किहे, खिरिया बनाए कि नाहीं हलुआ? सब कुछ रेडी है, बस तू जाओ, घर के परिवारन का बुलाए लाओ खाए। जो हम ऐसे ऐसे चुप मार के रोज रोज बनावा करब, त घर भर हमें परेशान कर देइहैं, रोज हमसे खाना बनवइहैं। आज कुछ ऐसन करत ही ना कि कहियो फिर ना कहे खाना बनावे का। आज इनके सब्जी में हिया नमकवे भर दी है, खीर मा नमकवे, हलवा मा नमकवे। भरी भरी कटोरा नमक सब मा भर दियब। हाँ, नमकवे भरा रही, फिर दोबारा केउ ना कहिहैं कि खाना बनाओ, जनिहैं कि इनके बनावे के नाहीं तरीका है। हाँ। लावा हा दुलहिन परोसा, पहिले तहार सास आ ससुर चेक करन खाना तहरे हाथ के। हाँ, हाँ, अम्मा परोसी थई। खा हो अम्मा, खा बाबूजी, देखा खाना कैसन बना। अरे बाप रे बाप! का भा रे अम्मा, का भा? मिर्चा पड़ गए मुँह मा, मिर्चा? अरे, अरे बेटा, मिर्चा नाहीं, झारी झारा नुअन, झारी झारा नुअन दादा, खाली ननवा का बना है तरकारी, खाली ननवा का है। अरे हे बनवारी क अम्मा, चुप रहा, चुप रहा। अब नई नवेली ही गलती होइ गई होई, चुप रहा, हल्ला ना कराओ। गलती हुआ है, थोड़ा बहुत हुआ है, इतना गलती से गलती नहीं हुआ है। मजा आ गया, मजा। अब आज के बाद हम केउ खाना बनावे के ना कहिहैं, ना कौनो काम करे के कहिहैं, हमार तो मजे मजा रही, आराम करब। आ हाँ बहिनी, एक कटोरी भर नून हमरे बड़े काम का चीज है। ए बनवारी के अम्मा, पानी डार डार के, पानी मिला मिला के खाई लियो। आ हल्ला ना करो भाई, हल्ला ना करो। खाई लियो तो ही खाई लियो, हमसे ना खाए जाई। हम तो खाबे भाई खाना, आ अपने पतोह का रुपया देबे। बहुत बढ़िया खाना बनाए हो पतोहू, बहुत बढ़िया। आ जौन 200 रुपया हम तुहें देहन है ना, ये हमरे पूरे परिवारन के तरफ से तहरे लिए, जौन तू पहला खाना बना के खवायो है। बहुत अच्छा बच्चा, ऐसा ही न नीक नीक खाना रोज बनावा करो और रोज खियावा करो। अरे बाप रे बाप, ई कौने मिट्टी के कुल्हिन घरे बना है दादा? खाली हम नमकवे भर दिहन तब्बो अच्छा लागत है। दादा रे दादा, कहूँ नीक खाना बनाए दिहन तो एकदम हमें मुड़िया खपाए रहे के पड़ी चुल्हिया में हियाँ। कहो बनवारी के बाबूजी, कौनो गलती केउ करत है तो ऐसे लीपत है। चलो खाना का तो जाए बहाई दो। ये और का का हमरे लिए कह सकत हिन? हमारे कपड़ा धोए सकत हिन, हमारे मूड़ देह कह सकत हिन, काव काव कह सकत हिन? पूछो तनी, तू ही पूछो। बाप रे बाप, खाना बनावे के अलावा और काम करे के पड़त है इनके घरे, हमरे बस के ना है। हमसे काम धंधा कुछ भी ना होई। जाइत ही हम अपने नैहरे, हुआँ हम रानी के त महारानी जैसन बैठी रही थे, हमरे भाभी सारा काम करत हैं, हम ना रह पइबे यहाँ। ओ दुलहिन, कुलिन घर का खाना खियाई दिया, अब बर्तन बटोर के लेके चला कुल माजा धो, और जानते हो, फिर चौका बर्तन करो, फिर साँझी के खाना का इंतजाम करो। और साँझी के खाना हमसे पूछो कि काव काव बनावे का है। सहिना बनाए डारा चार ठे, आ पकौड़ा बनाए डारा, चटनी बनाए डारा, और बताइब हम तोहका, इंतजाम करो पहिले।